जब से नैना लड़ल, बात आगे बढ़ल। जब से नैना लड़ल, बात आगे बढ़ल, रोज अँखिया रहेला इंतजार में, दिल भइल दीवाना तोहरा प्यार में। आई रे दादा, ये तो हमरे गुन्नू के पापा हैं। हम तो सोचे कोनो मंगता उंगता आए हैं। आई गयो तू? अरे तोहार हम बहुत बेसब्री से इंतजार करत रहे। अरे भले करू चली आऊ, तोहका हम बहुत ज्यादा मयाइत है, चाहे लिख के लइ ल्या। अरे दादा रे दादा, हमरे गुन्नू के पापा सपनवा में हमहिन का याद करत हैं। का कहू? अरे चुम मारा, कहाँ तू और कहाँ वो मोटकी? अरे नाही, तू तो एकदम हीरोइन है। अरे दादा रे दादा, दाल में कुछ काला बा। दाल में कुछ काला ना, पूरी दलिये काली बा। तुम्हें अपना बनाने की कसम खाई है, खाई है। अब तहला भूसा खाए के टाइम आए बा। का कहू? अरे चुप मारा। अरे कहाँ तू, कहाँ ऊ मोटकी? अरे बियाहे के पहिले उहउ पातर के रही ही। ई तो हमरे खिया खूब ठूस ठूस के खाई के मोटाई गई बा। हमइन तो खाइत है ठूस ठूस के, ए फूल सूंघत है। का कहू? अरे अब का बताई, हमार जब बियाह भ विदाई होए लागे, तो हमार छोटका सरवा अपने अम्मा से पूछत आए, कहत आए, "अम्मा, दीदी काहे रोवत हियाँ?" तो हमरे बूढ़ा कहत हियाँ, "भैया, दीदी तोहरे आजइ रोवत हियाँ, जीजा तोहरे पूरी जिंदगिया रोइहैं।" इतना तो सुन के हमार रूह काँपि गे। अबहीं रूह ना त है, पूरी शरीरियो काँपे। शरीर ना काँपिस ना तो हम रामलाल के बिटिया ना ही। अरे का बात! रे दादा, रे दादा, का भा भाई, भूकंप आइए का? भूकंप ना आइ गया बाटे, हमइन तो का उल्टे है। ई खटिया तू उल्टू हू? हाँ। काहे, का गलती रही भैया हमार? हाँ? का गलती रही हमार जौन ई खटिया उल्ट दिहू? तू का बरबरात रहे, हाँ, इतनी देरी से? का हम बरबरात रहे? हम तो सोवत रहे हैं। हाँ, सोवत रहे। सपनवा में के आ रहा तोरे? हम मोटका भैंसिया वही ना। सपनवा में? अरे सपनवा में तू ही रहू हू। हाँ, तो एकर मतलब हकीकत कहत रहे, हम मोटका भैंस ही। ना, हम कुछ कहत वहत ना रहे, इतना तेज ठेल दिहू, पूरा जान लो हाथ एकदम काम करब बंद कइ देहे बा। अबहीं तो दिमागो काम करब बंद कइ दे, इहो जान ल्या। तू ज्यादा आजकल बोले लागी है, यहू जान ल्या। ज्यादा नहीं बोलत है, सब काम से बोलत है। मोटका भैंसियो बनावत बाटे, और केसिया तू मिलता चक्कर चलत बा, हैं? चक्कर ओक्कर केहू से ना चलत बा, समझू कि ना? अरे, उ तो पता नहीं के सपने में एक मिल गए रहन, हमका यहू ना पता का हम बोलत बतलात रहे। ता ना, केहू चक्कर चलत बा, बता दे ठीक ठाक से, नहीं ना, एको हड्डी गोड्डी ता बचे ना, इहो जान ल्या। चक्कर नहीं, चक्कर चलता, दिमाग खराब करे हा तू, और चली अब तनिक सोवउ न देबू सुखते। कहो कल्लू भैया, लंगड़ा चलता, भौजी मारी का? अरे यार, भौजी नाहीं मारी। हाँ। असल में एक्सरसाइज करत रहे हैं। हाँ। तो यार, असल में पुशअप तनी ज्यादा मार दीन। अच्छा। तो देहिया अकड़ गया है। पुशअप ज्यादा मार दीन है? हाँ। अरे, मटिया फिर कैसे लागा है? बे सारे अंग्रेज के औलाद, हम कहत ही माटी लागे है, ये माटी में पैदा भात माटी लगबई करे, मरबे तबहू मटिए में जाबे। ना भैया, कुछ जरूर छुपावत है, दाल में जरूर कुछ काला जाते, हम भौजी से पूछ लेब। अबे साले, भौजी से पूछ लेबे, भौजी से पूछ लेबे, यह कह कह न तोहरे न चढ़ाए से तोहरे भौजी हमका कूटा थी। तोहरे न चढ़ाए थे। जाब्या उल्टा सीधा चढ़ाई देब्या, और हमका उठत बैठत लतियावत रहत ही। हाँ, तो हाँ, ऐसी आदतिया है। हम कहते इतना नीक भौजी है तो का करे दूसरे के तू देखत रहत है? बताओ भैया। केका हम देखत रहबे? भाई जब इहो बताई दे फिर। ए, अब की बता देबे, अब की लाठी चल जाए, बताई देत ही। के? लाठी त भौजी चलइहैं, एक चूड़ी जहाँ ऐंठे फिर हमने, फिर तू पउबे। अरे जा यार, उखाड़ ला जौन उखाड़े को है, बड़ा भौजी वाला बना बाटे तू। तबे पाए है लंगड़ाता, बताओ ता पुशअप मारे, पुशअप मारे से हाथ खराब होई ता गोड़ खराब होई? अबे पुशअप कैसे मारा जाता है? अरे ऐसे मारा जात, हमका जिन बतावा। हाँ, तोका ना बता, गोड़वा पे जोर पड़त है। अबे जाते हम भौजी से खुदे कंफर्म कर लेब। हाँ, जा कंफर्म कर ले। भौजी। का बा भैया? तहा भैकरस कोनो बात भा का? हाँ, हाँ, भा तो। का भा? खटिया पर से ढकेले ही आज उनका हम। अच्छा, तब लंगड़ात जाते रहेन है। हमका कहा ना पुशअप मारत रहे, वही बेकार होइ गया हाथ। उनके वैसे सहूरे बाटे। हाँ, वो भौजी रास्ता में हमका हड़कावत रहे, कहेन तुहिन झगड़ा लगवावत है। अब कहेन ना, अब जैसी बोलत रहे, बोलब, जौन करे को कइ लेइहैं। का कहे? यह कहेन और का कहेन, अबे जैसी बोलत रहे, बोलब, जौन करे को कइ लेइहैं, चाहे लाठी से मारी, चाहे जौन करिहैं। इतना हम पूछे, इनके बोलती ना निकलिस, कहन कि वो ऐसन बाटे, ऐसन बाटे, झूठ बोलत रहे हमसे, एक कुछ बतलात है ना, ई बात सही बा? बतलात है ना, ये भौजी, हरदिया लगवाओ वहीं गा, हाँ, जो चोटिया लाग। अच्छा, आवे दे इनका, आज तुम बताई थे। अगर तोका मिले ना, हाँ। कह दे तोका भौजी बोलाए बाटिन, जा दौड़ के। अरे गा है उनका कहती। ठीक बा, जा उनका भेज दे अगर मिली है तो। ठीक है। उनका आज बिना हड्डी गुड्डी कह देब, जौन थोड़ साड़ सोझो रही है ना, वो टेढ़ कह देब हम। ये भी घुघरी ले नहीं कि का? प्रेमवा, ए प्रेमवा, सो या घरे में? का बा काका? तू सोवत है, घुघुरिया कब लग जाबे का? घुघुरिया तनिक जूड़ होइ दे, लइके जात ही का? हाँ, जूड़ होइ दे, जने संझे कुआं टिक जा, बिहान लौटा घूमे के। अरे नाहीं, सबेरवा जात रहे, देखे त बहुत घाम रहन, हम कहे तनिक जूड़ होइ जाए, जाब संझवा तक का, का देख चला उबे। अब भाई कौन घाम है, जूड़ ना है ना? बहुत तेज घाम है। एका लइके जा तू तुरंत एका। अरे लइके चला जाब यार, बतावा ता, तुरंत लइके जाई, संझवा तक चला जाब हम। उनके गाँव में सब किहाँ घुघरी आइ गए होए, अब बिट्टी लखा तो हमरे किहाँ अब की घुघरी नहीं आए। अरे यार काका, ई तो आगे पीछे जा सकत है। हाँ, सवनो बाद ले जाया तू, आए? आदी होइ गया एकदम तू। सोवा ये बस दिन भर। चला ठीक है, लइके जात ही, बरबरा ना। बर्बाद ना, मुँह धोइ ले, फटाफट का लइके जा। का मुँह धोई, जात ही रास्ता में धोइ ले। हाँ, लइके जा, तुरंत जा। और संझा तक लौट जाया। ठीक है, जाए के बाद जैसे माहौल रहे। और जौन 200 रुपया दीन, ओकर मिठाई ले लाना, बिस्कुट उस्कुट ले जाएगा देला का। ठीक है। ना वो छूछे चला जाए, ओकर बचाए लिए अपना का। आई रे दादा। हाँ। अइया। धन्य हो रमकल्ला भौजी। तोहार हल्दी तेल काम तो करता है, लेकिन शारीरिक दर्द नाई भगावता है। सुनत यहाँ? अरे तनी दूधे में हल्दी डाल के लेहे आवा, एकदम बढ़िया गरम कई के लाऊ। हाय दादा रे दादा। ई का जरूरत है बैठे क भाई, हैं? हम हल्दी मंगाए रहे दूध, हम अब मैच वैच ना खेल पाउब। तोका मैच खेले बिना नहीं लाए ही। हाँ। ता हड्डी तोड़े बिना लाए ही। पहले एक बात बताओ हमका। का? ई हरदी तेल कहाँ लगाया है? ई? हाँ। अरे, कौ नहीं, वो लगाई ही मंजौका काकी। मंजौका काकी लगाई ही? हाँ, नहीं लगा दी कहीं बेटवा का भा, जात रहे भचकत भचकत। तो हम कहे, काकी का बताई, मेहररुआ जौन आटे मार दिहे आए, उहे तनिक दर्द आत, कहीं लावा हल्दी तेल लगाई दी। सही में? हाँ, सही में, नहीं कहबे भाई, तो हम कहे लगा द काकी, वैसे अगुवाई कराए दिहु, हम गए फंस जौना। मंजौका काकी के घरे हम माठा लावे, ठीक बा? हाँ? मंजौका काकी के घरे माठा लावे, वो तो कहीं मैं हमरे खिया आइन ना बाटे। तू झूठ बोलत बाटे, हैं? ना, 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 झूठ ना बोलत ही। कहाँ लगवाया हा? अरे, बतावत ही ना। बताओ जल्दी। अरे एका दूर करबू पहले, एका जौन एका रखे, ऐसी बोलती ना निकरत। हाँ, बतावा। रमकल्ला भौजी से। तो उन्हीं के जाया लगवाया, और तो गाँव में मनई ना बाटे ना। सुना पहले हम ना बा। आई दादा रे, ई तो मेहरारू है कि सीधा बुलडोजर ही है भैया। गोड़े हाथ में लागे रहन, ठेल दे रही, मार दही, पूरा पिछवाड़ा मुरब्बा होइ गया। ओह, दर्द बहुत ज्यादा बा। हरे राम हो। अरे जिन मारा तू। अरे यार जीजा, हम अही। साले नहीं के, तो सारे खटी हम काहे ठोक देता बे? अरे जीजा, ब्रेकिया ना लाग यार, रोकत रहे, रुकबे ना भाई। ब्रेकिया ना लाग तो है, अब है तो तोरी डलता है और। के जीजा, तोहरे हरदी तेल लाग गया है, कतो गिर उर पर रहे का सरक के? अरे जवन अक्खी दाई दे हाथी, इस मेहररुआ हमरे हाथे। एक बात बताई जीजा, हमरे दीदी खाती ना कहा, बता देता ही। तो का कही उनका? हाँ, गलती करे होबे कोनो। कौन गलती करे है यार? सपना ही देखत रहे, उल्ट दी खटिया और हल्दी तेल लगावा बैठा रहे, दवाई बैठे बैठ ठोक दी पिछवाड़े पर। चला, कोनो बात नहीं, तो राज काजा होत रहत है। हाँ, राज काजा से, अरे जा, चला जा, हम ना जाब घरे अबहीं। अरे यार, चलबे बताओ तो हम अकेल जाबे, अब पता लगता है गुस्सा हमरे ऊपर उतार दी तब। अरे यार, कैसे तोरे ऊपर उतार देइहैं? हमका विश्वास ना है ना, एकदम लोटा बहाइ के मारे रही ना हमका। अरे, शुक्र मनावा, लोटा बहाइ के मारा गा भाई, ये तो बटुई भगोला कराही बचबई ना करत। कोनो बात ना है ना जीजे, जौन किस्मत में लिखा रहा तो उ होई के रहा था। जान ले तोरे किस्मत में लिखा है। साले नहीं के हमरे किस्मत में लिखा है। हाँ, अब का करबे? दिमाग ना खराब कर, बियाह जब करे लागे है ना तोरे बाप ना, तो कहा ना हमार बिटिया एकदम गाय बा, गाय ना ही जान ले एकदम, का बताई अब ना कहब। चला यार जीजा, घरा एकदम तू खड़ंजो बिछा के पहुड़ो तो वहा। कबे? हाँ जीजा। का भाई लाया? घुंघरी भेजे हैं काका। घुंघरी? हाँ, हाँ। आ तो है, 5 किलो घुंघरी। अरे यार, घुंघरी, घुंघरी निवरता, चाहे 5 किलो आवे, चाहे 10 किलो आवे, चाहे 50 किलो आवे। अरे अच्छा, मारा रहा एकदम नीच के नीचे तू सब केहू यार। अरे कम से कम 40-50 किलो आवे के चाही, और वही के साथे साथे मिठाई उठाई आवे के चाही। तू सारे खाली यह लई चला आया। अरे यार जीजा, काका 200 रुपया देहे रहन मिठाई ले बिना, और घाम लागत रहा ना, हम दाबे चला आए सीधे हियाँ मिठाइये लावे के भुलाइए। हाँ, तो मिठाइया ना लाए तो काम करो, पैसवा हमका दे दे, और ई घुंघुरिया ले जा अपना दीदी के दे दे, पैसवा हमरे काम में आइए, तनी संझवा कहीं मार लेबे यार, ना तो ई दर्दिया हेराई जी। नहीं जीजा, देखा मीठा ना लाई, पैसा अपने दीदिन का देब, जना उनके निगाहे में तोरा के पैसा मिला है मिठाई के, नहीं कहिए फोन कर, "काका, ई तो कुछ लाइन ना रहन, घरे जाए खोला जाब।" चुप मारा, हाँ, सारे कुल मिलाई के बहिन भाई जान ले, एक्कई खपरी के नहवावा। चला घर आवा, चली, पानी ओनी पूछबे यार, सब बकता ही जो ना साइकिलिन पे खड़े खड़े हुए। हम पानी ना पूछब, पानी ना पूछब, अभी ना हमका जो ना वैसे कूटे हैं, उनके सामने हम हाजिर ना हो, तू जा, समझे कि ना? जा, आप निकल जा। वाह, वाह, अगवा जाते ना, बैठी हुई है कतौ। जा तो है ये यार। अरे, तो पिछवारे आए तो जान ला कैसो बच गए। हम तो कहते ना हो, चला, अबकी मारे लगी तो हम बचा लेब। बचा लेबे? हाँ। सारे तो हाँ, विश्वास करबे, बियाहे में तो बचाई नाई पाया, फंसत रहे, फंस गए तो बता, बता, बचाई लेबे। अच्छा भवा, जौन भवा। चला जाया। चला जा ना, बनी कुल्हरी रखे अही हम, बताई देत ही। अब वहीं फिर पता लागे जौन आटे पुलिस एम्बुलेंस ही आए हियाँ। आई।